देख ले दोस्तों, इतना बड़ा चीटिंग होत बा हमरे साथे। चीटी ना, का बोली, लिल्ली घोड़ी। लिल्ली घोड़ी होत बा है। दोस्तों, हमरे साथे बहुत बड़ा लिल्ली घोड़ी होत बा है। और जे करे वाला है, सामने खुदे बैठा है। नाम ना बताओ, आप लोग इशारा में समझ जाए। नाम लेके रीना यादव का औकात चाही से ले लेबू तू। हमरे के यहाँ इतना बड़ा बड़ा लिल्ली घोड़ी होत है। उठा लिया हो तो दो चार ठे। दो किस्म के होत है, एक छोटा होत है, एक बड़ा होत है, मोट होत है। मोबाइल साइलेंट रखा। हम नाई करे ना रे मोरे बापा, ये इतनी बड़ी फुहरी हो, कई बजे सोई तू उठत हो? अब वहीं उठते ही नहीं। 4 बजे। 4 बजे। 4 बजे। हमारा बूढ़ा पूछा, 8 बजे सोई के उठी थे। अब चूल्हा बासन कुल होई गे ना हो बिटोला? कुछ ना आया भाई, हम आज कपड़ा धोवत रहे। माई हो, कुल होई गे ना काम? अब आई ना, आई ना। आई ना बाबू, कुल होई गया काम है, रेडी भाई ना, इनके लगे हाँ। आई गए हैं। ए या देखा, बड़ी आई है काम करे। होशियारी ना चले, कैमरा चालू बा। पैसा क्रीम पाउडर लगाई गोर हो रही ना, या तो फिल्टर मार के गोर होती, समझू कि नहीं आई? आई जाऊ, कैस तैयार, जवन जवन फिल्टर मार दी, जवन तवन ना आई। अरे बाप रे। पड़ोसी तक के जा रही। हाँ। पुट्टी मार ला। भले भले पड़ोसिन बगल से, सामने से कलूटी कही, लेकिन फिल्टर में देखे के बाद बड़े बड़े फीदा हो जाते हैं। आई जाऊ, तैयार। तब घाल, तब हेलो हेलो बत्त भई रहू फोनवा में हानि। माई, तू जानत हूँ हम बत्त भई रे। ए, हंस के कटवाई दिन, अगर हंसे ना होती तब देखी के रहा हो। बोलत रहा। ई बबीता के रिश्तेदार ही रहा, हमें पता। वो तो जानते रहे हम, हूँ, बहन के रिश्तेदार तो रहबे के, जानत रही तबे ना उठाइन। तो वही कर ला बतिया, और वो सोचे वही कौन बीमारी लगे फोन लगा दिया। एंगरे लगे अब फोन लगा ना, क्या कौन है अजिए सास के दे रहो। दांत हो तो ओकर चढ़िए। आ उठौबे नहीं करे, फोन बहुत आवता है। हे दोस्तों, आप सब हमरे बिटिया के चैनल के सपोर्ट करा और आप लोग के प्यार आशीर्वाद से डॉलर उठ चुकी बा। बिनू। और तेजी से उठाई देत जा आप सब लोग। हाँ। ढेर सारा प्यार देत जा। लगे आ जाए तब उठाई दो। चला बच्ची, यार, तब बिटिया के हमरे चैनल सपोर्ट करा, हमार बच्ची गई बा पढ़ाई और जो ना ये कई मिनट के भाव हम ना जाने मिनट। मिनट में चला तो है ना। जौने नया कैमरामैन के चूज कैले है ने, उनका मिनट ही नहीं पता है। बबीता, का बबीता जौनपुरिया और हैं ममता पागल। ममता पागल, हम ही रीना पागल। मतलब तू पागल, ये तो ई कौन बात है? जौनपुरिया है, तो दोनों जनी पागल है। तो हम सब कहाँ कहा थे, हम सब पाकिस्तानी है, बात बोली, जौनपुरिया है। बात बोली। लेकिन हम तो कुछ ना है, पहले सिर्फ कैमरा पकड़े वाली है। बात बोली खर्रा चा, ए, बात बोली खर्रा चा। चाहे गोली लागे, चाहे छर्रा लागे। मिनट ना देख पाउतन कैमरा में। पहले सुना, बात बोली खर्रा चाहे गोली लागे, चाहे छर्रा, कहीं रीना पागल ना, रीना पागल है, रीना पागल है, सराइन 2 बजे फीता कटे बा, बबीता सरे के बोलाई नहीं 8 बजे दुआरे। अब बताओ के पागल, तू पागल हैं? अब के पागल भवा? तू पागल। तू पागल। तू पागल। पागल, जो तू पागल करे। बुलाए के बैठाए हैं। इधर से कहूँ। पागल, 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 पागल। कैमरामैन कुछ नामे जिक्र नहीं लेते।